जय श्री राम भैया, आज फिर से हम आए ही उपाध्यायपुर गांव बाबूगंज से। दुई महारथी फिर हमका देखान हा, आज वा देखा जुटा हा। चलते इनसे मिले, देखी आज कौन नया ताज़ा खबर, काहे बिना कि ये सब पूरे ऊ बदल के रख देहे हैं यहाँ। अरे भैया। भैया, भैया। नमस्कार। नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार भैया। राम राम भैया, राम राम राम। और का हाल चाल है? ठीक है। आज यार त्योहार रहन, तू सब त्योहार छोड़ के कहाँ का करी भाई? हाँ। खेती हमार। कहाँ जुटा है, का करता है? भैया, ये अंगूर के खेती करे ही। अंगूर के खेती? हाँ। अच्छा। ई लमको अंगूर है। लमको अंगूर? ई अंगूर हम पहली बार देखत हई भैया, 1.5-1.5 बीता के अंगूर। कौन अंगूर आई? ई भैया इंग्लैंड से ला रहे। हाँ? इंग्लैंड से। अच्छा, इंग्लैंड से ला रहे हैं। इंग्लैंड से ला रहे, वेस्ट इंडीज भेजे का है। वेस्ट इंडीज भेजे का है? हाँ। अच्छा, अच्छा। भैया, हम दवाई मारत रहे, जानता है? दवाई मारत है? यार, डायनासोर आ रहे हैं। हाँ। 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 एक पैर देखा हुआँ रखे हैं, एक पैर हुआँ देखा गड्ढा होइ गया है। हाँ, देखा भैया, देखावा डायनासोर कितना गड्ढा कइ गए हैं। तो कितना मार के भगाया है डायनासोरवन का? भैया, इनसे नाम पूछ लेवा जाए, तो ओकरे बाद आगे की बात कीन जाए। भैया, आपे नाम बतावा, का नाम है तोहार? भैया, हमारा अंगूरी सिंह चौधरी नाम है। अंगूरी सिंह चौधरी। हाँ। आ तोहार भैया? मुनक्का सिंह चौधरी। मुनक्का सिंह, मतलब दोनों जने भाई भाई हैं। हाँ, भाई। तो लड़के के नाम छुहारा सिंह चौधरी होए। हाँ, वही नाम रखा है। एक भाई है, छुहारा रखे हैं, हम काजू रखे हैं। अच्छा, अच्छा, पूरी फैमिली ड्राई फ्रूट से भरी है भैया। चला, अब एकरे आगे बात करा जाए। तो ई बतावा, ई अंगूरे के खेती आटे, ई अंगूर तो हमका आज तक ये अंगूर अपने जीवन में देखे ना आए ही। भैया, या बा, या फरा है, देखा। लेकिन आज देख लेत ही अंगूर तो है। देख ले भैया, ये अंगूर, ये इतना बड़ा किसान है, देखा इनके अंगूर, ऐस अंगूर देखे ना होबे विश्व में, कैसे वो अंगूर इस तरह दिखाए ना। लेकिन चला भैया, एका ऑनलाइन मंगाए रहे, इंग्लैंड से। ऑनलाइन मंगा। हाँ। तो भैया, एका कैसे का करत है, कैसे एका रखावत है यार, कैसे का करत है ये? एका रखाए भैया, अब तोका बताई अच्छे से। हाँ। भैया, हम छोटा मोटा इंसान ना है। हाँ। हम बहुत बड़ा इंसान है, हियाँ नहीं रहत रहे, इंग्लैंड में रहत रहे। अच्छा, अच्छा। बहुत पढ़ा लिखा रहे। पढ़ा लिखा रहे। लेकिन का रहा ना, एकदम भैया हम रहे डॉक्टरी में। हाँ, डॉक्टरी में। तो हुआँ एक ठे ऑपरेशन कइ दे रहे भैया। हाँ, हैं? हाँ। एक ठोरे औरत के ऑपरेशन करे रहे। हाँ। मर गए रहे तुरंते। तुरंते वो ऑपरेशनवा करे है, ओकरे पेटवा में का कहत ही मेढक निकला। मेढक? हाँ। अरे बाप रे। तो मेढक निकला तो भैया का कहत ही सब यार हमरे ऊपर कंप्लेन कइ दे रहे। कंप्लेन कइ। तो हुआँ वाले भगाए दे हैं। तो औरतिया मर गए। अच्छा, अच्छा। वही से भैया मार के भगा दे रहे हैं। हाँ। हियाँ यार घर वाले हमरे पता पाए तो उन्हों सब यार मार के भगाए दे हैं। हाँ। हैं? तो हम कहे का कमा खातिर भैया एको रुपया रह नहीं गया रहा। हाँ। तो भैया ऑनलाइन जिन हम दोस्त रहन हमारे। तो उन्हें से कहे भैया ऑनलाइन भेजा हुआ है भैया, लगाए हैं, ये से का अब भैया, तोहार बात में हमका सच्चाई एकदम 1% लागत है। काहे बिना लागत है? ये बिना कि तू जब इतनी बढ़िया अंगूर के खेती कर सकत है, तो ऑपरेशनो बढ़िया कर सकत है। तेनहू पर तू का करे रहे भैया? हम नहीं ससुर रहे, हम का कहते हैं, कंपाउंडर काम करते रहे। कंपाउंडर काम करे रहे? जूनियर रहे, जूनियर। अच्छा, अच्छा, ये बताओ। कपड़ा उपड़ा देते रहे, वो जैसे वो ना होता है, कैंची वैंची। हाँ। वो सब काट काट दे। अच्छा, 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 सैलून काम करत रहे। अच्छा, अच्छा, ये बतावा, जब तू दोनों जने डॉक्टरी रहा, किसानी करता है, अरे यार, एक फेंका जिन यार, मुँह ना मावता, बेहोश होइ जा, कान कौन दवा। फेंकत ना रही तो भाई माहू खाए लेइहैं। अच्छा, माहू खाए लेइहैं। हाँ। हाँ, तो चला, चला भैया, तो मतलब कि डॉक्टरी, तू डॉक्टर रहा, एमबीबीएस, हाँ भैया। कंपाउंडर रहा। हाँ। हाँ, तो एके मतलब तोका सबके नॉलेज बहुत होए, दवाई, बहुत नॉलेज है। का पूछबे तो का हाँ, तो ई बतावा, पैरासीटामॉल कौने काम में आवत है? अरे यार, तेले में डाल के कुल मूड़ उड़ में लगावा जात है। हाँ, तो तेल में डाल के लगावा जात है। हाँ, तो ठंडा तेल पिया जात होए। हाँ। ये नहीं बताए रहे सब हमका, नहीं समझाए, नहीं का बात है। हाँ, डॉक्टर बड़ा नहीं। अगर सर दर्द हो तो कौन दवाई खाई जाए भैया? सल्फास खाई जाए, नहीं बतावत रहे। सल्फास बहुत तगड़ा दवाई है, तुरंते एकदम सही कह दे, हाँ, सही कह दे। सल्फास खाई जाए। ये जौन दवाई बतावत, हाँ, देखा, सर दर्द में कौन दवाई खाई जाए, बता। सल्फासे खाई जात है। अच्छा, सल्फा, जैसे पेट ओट झरे लागे तो का पिया जात है उनमें? तो फिनाइल उनाइल जैसे होइ गया, फिनाइल होइ गया, और का फिनाइल, फिनाइल, फाइडाल। और भाँट, फाइडाल मिलाई के ये सब पिया जात है। हाँ, देखा भैया, ये सब इतना बड़ा डॉक्टर है कि पेट के दर्द में फिनाइल पियावत हैं, सर के दर्द में सल्फास खवावत हैं। उहे रहन किताब में लिखे है ना, ओमा लिखे है, उहे सब देख। हाँ, डायरी लिखे रहे हैं, तो हम उहे पढ़े हैं। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। चला, ठीक है, तो तोहार सबके डॉक्टरी के नॉलेज देख ले ही। अब ई बतावा, ई अंगुरवा जौन तोहार फरा है, ई का नाम है, मीठा होत है? बहुत मीठ होत है, रावण, रावण लग जाते हैं ना हो तो। रावण, हाँ, रावण के भेजे रहे, ऑनलाइन मंगाए रहे ना। ऑनलाइन मंगाए रहे। हाँ। तो रावण केकरे बिना लइ जात रहने का? मंदोदरी भाभी खातिर। मंदोदरी बिना, सुपंखा बिना। हाँ। हाँ। अच्छा, तबे वो सब लड़े में इतना तेज रहे ना, तो हाँ, अंगुरवे खाए के ना। हाँ। का वा यार, जहर अखिया में डाल देता है, तई रुका यार, बतिया ले अभी। अंगूर है। हाँ? ये भैया, अंगूर आए। नहीं, दवाई है भैया, मंगा हाँ, रहे हैं। दवाई है, 2 मिनट पहले हमार बतिया सुन ले, बहुत मिलाई के का छिड़कवा होत है। मधु मिलाई के। हाँ। देखा भैया, खट्टा रहे। अंगुरवा मीठा होए। अच्छा, अच्छा, अच्छा। अबहीं खट्टा होए। अच्छा, जब एका छिड़क देब ना तो मिठाए। अच्छा, अच्छा, चीनी फेल कर देत भैया। तो ओका सब कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? जब इतना बढ़िया खेती करता है, इतना बढ़िया डॉक्टर है, तो अवार्डो मिला होए तोका सबका। हाँ भैया, मिला है। ये तो यहीं आके दे रहे हैं। हाँ। यहीं आ रहे हैं। आ रहे हैं। यहीं स्टेज लाग रहन भैया। स्टेज लाग रहा है। हाँ। तो भैया दिखाई देंगे स्टेज जहाँ लगा रहा इनके। देखा, स्टेज कहाँ लगा? यहीं लाग रहा, लोग यहीं बैठा रहे भैया। अच्छा, इनके यहाँ पद्म भूषण और का नाम है, पद्मश्री सबसे कहा था सम्मानित किन गया। तो इनसे पूछी अवार्डवा के दे रहन का भैया, का नाम है, के अवार्ड? अमरीश पुरी दे रहे हैं ना हो? अमरीश पुरी भैया आ रहे हैं। अमरीश पुरी आ रहे हैं। अमरीश पुरी आ रहे हैं। अमरीश पुरी चाचा का बात है, वो बहुत आशीर्वाद देहन है, वो देहन भैया, सब समझ ले। तो मतलब तू अंगूरवा उनका आप खवाए रहे हैं? हाँ। एक लमका निकाल के दे दे। हाँ, लमका निकाल के, वो अंगूरवा खाए के बाद दोबारा फिर नहीं आए ना? ना है भैया, फिर दोबारा नहीं आए। इनका मौत होई है। मौत होई है ना? हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। देखा भैया, इनके अंगूर में कितना दम है कि जे खाता है, वो जान ले कि एकदम सीधे स्वर्गवास के चला जाता है। बागेश्वर बाबा मंगाए हैं, उन्हों देखा है। बागेश्वर बाबा के देखा है? कल भाई ऑनलाइन करे कल रहे हैं। देखा है? हाँ। इनके लगे फोनो करे रहे हैं। फोन करे रहे हैं भैया? हाँ। बागेश्वर बाबा मंगाए हैं। हाँ, हाँ। उनका देखा, उन्हों चल बसी हैं। हाँ, तो देखा भैया, इनके ये अंगूर, देखा, इतना भारी अंगूर है कि जे खात है, हियाँ रहत नहीं। तो ये सबसे निवेदन है कि इनके दोनों जने के, देखा, इनके नाम भैया, एक चीज बताई, खेती इनका करा जेका जेका भैया आपके मीडिया वाले भैया इनका अगर लेक होए ना, तो हमरे चैनल एक ही बनाए ही। हाँ। यूट्यूब चैनल पे जइहैं, हाँ। देवेंद्र तेजा डलिहैं। हाँ। एक का बात कमेंट करिए भैया, उनके घरे पहुँचा देंगे। पढ़े लिखे यही सबकी जानकारी तो हाँ, तो हम ये कहा चाहत ही भैया, रिपोर्टर से सबसे जे आज तक, एबीवी, जौन जितना न्यूज वाले यहाँ, अब इनके देखा, अंगूर आए खाए के देखा, एकरे बाद तो रिपोर्ट भी अच्छा कहबे का है का? नहीं भाई, हमका और आगे रिपोर्टिंग करे का है। नहीं, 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 अंगूर खा लेंगे नहीं, का? नहीं, नहीं। ले, एक ले जाए भैया। हाँ, जात ही हम खाबे बाद में। हाँ, देखा भैया, अंगूर ले जात ही। अपने घर में रख दे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तो फिर जैसे भैया, 36 बीमारी दूर कर देत है। हाँ, 36 बीमारी। हाँ, 36 बीमारी दूर कर देखा भैया, अंगूर इनके 36 बीमारी दूर करत है। के ये अंगूर ऐसे, मेन बात, ये अंगूर बिना डॉक्टर से पूछे जिन खाया, इनके कहे के मतलब ये है कि जेका जेका खवाए ना, उ हियाँ रहन नहीं। अब एका देहे यहाँ देखा, महू जाए भैया, खाए, देखा एमा कैसे है। ऐसा एमा मतलब तत्व है ना, हाँ। कि लोग उड़ जात ही। उड़ जात ही। हाँ, एका हाँ, खाए देख ले भैया, सीधे परमात्मा से भेंट होते अंगूरे से। तो चल तही देखा, इनके ये ऑनलाइन ही शॉप करत हैं, देवेंद्र तेजा नाम से इनके आईडी है, भैया। दोनों जने के। हाँ। इनके नाम है मुनक्का सिंह, इनके नाम है छुहारा सिंह, दोनों जने हुइहें काजू सिंह, इनके मतलब पूरी फैमिली ड्राई फ्रूट से भरी है। तो देखा, अब इनके चैनल पे जाके देखा, अंगूर ऑनलाइन करा, जिंदा रहत हमसे संपर्क करे, काहे बिना इनके अंगूर में बहुत ताकत है। धन्यवाद भैया। चलिए आगे की सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।